वाह कल्लू वाह, इतना गजब गाना गाए, इतना गजब गाना तो हम नाहीं गा पाइत है। अरे बड़के बापा, आज कुछ बदलाव बदलाव सा लागत है। का रे सारे करेठवा, बदलाव बदलाव से लागत बा तोरे निगाहे माए? अरे बापा, बताओ ना बेशक, लेकिन हमें कुल पता है, जाने कि नाहीं, हम कुल जान बैठे हैं, कुछ तो बात है। ये सरवा नहीं के, साफ सुथरा बात बता, नाहीं तब पीछे से दिया भी एक गड़ासा, हाँ, लगे दुरुस्त हो जाबे। अरे बड़के बापा, आज कवन बात है के दादा कि बड़की अम्मा नाहीं आई? नाहीं जहाँ बनवारी काका रहत रही ना, बड़के बापा रहत रही, बड़की अम्मा ना आवे तो बेकार है, बेकार। आज तो कौनो राती कौनो झगड़ा जरूर भया है बड़के बापा, तू ही झगड़ा करे होबो, काहे तू बहुत बड़की अम्मा के देखे जा रहा थे। हई कलुआ करठवा, हाँ, और पानी में आग लगावत है, कहूँ मोटकी सुन ली ना, तो और हमें चार गारी गरियाई ससुर न है। अरे बड़का बापा, हम तो चाहित है, हम चाहित है बड़की अम्मा तो हम खूब बझौल हुआ, झगड़ा हुआ, हम देखी तमाशा। अब बड़के अम्मा तू हम मारे लाठी डंडा लेके। अरे सरऊ, टेंशन ना ले, जब तोहरा मेहरारू आई ना, तब पता चली है कि मेहरारू कैसे रख जाला। अरे बड़का बापा, हम अपने मेहरारू ना सर पे बैठा के नाहीं रखम, हाँ, जाने तोहरे खानी। तू शुरुए सर पे बैठाया है बड़की अम्मा के ना, यही नाते भुगता भुगता बड़के बापा हो। अरे ससुर, जब आई तब पता चली, हाँ, अबहिन त मजा ले ले जितना मजा लियो के होए। तब रोइबा किहिर किहिर। कहबा, "अरे बड़के बापा, तू कैसे झेलत रहो बड़के बापा, अब हमहू झेलत परत बाटे, हमार तो जिंदगी नहीं कटी।" तब पता चली सरऊ। अरे बड़के बापा, दूसरे के मजा ले ली जब तक कुआर है, रड़ुआ है, और जब शादी ब्याह हो जाए तब देखा जाए। तेरे दिल से मैं अपना अरमान लिख दूं, तेरे दिल से मैं अपना अरमान लिख दूं, ओ मेरी जान, मैं तुझ में अपनी जान लिख दूं, ओ मेरी जान, मैं तुझ में अपनी जान लिख दूं। अरे ससुर करठऊ, कटबो करबो कि खाली गौनइये गइबो मेहरारुअन खानी? अरे बड़के बप्पा, गौनई गायब ना आसान लागत है ना, कहते जब गइबा ना बड़के बप्पा तब पता चली केतना केतना मुश्किल से एक एक कड़ी गाय जाला सोच विचार के। अरे चल चल करठवा, ते हम्मर लेक्चर ना दे जाने। हाँ, फटाफट छिन गाओ। अरे हे कल्लू, हे बेटा, हे आराम से पलइया काटे दादा, ना गिर जावे तोर महतरिया, जिया नाई दिरिया हम्मे। तनी ढंग का काटे कल्लू बेटा। का हो झिनकू के बप्पा, खाना वाना नाई खाए बाटे का? मने दोपहर होई गे, सुबह से गोरत है खाना बनाए, कामे मार बन, झिनकू के बप्पा खाए ले, झिनकू के बप्पा खाए ले, तब काम धंधा करे आए। तोरे खाना पीना नाई सुझात है का? ए झिनकू क अम्मा, खनवा तो सब दिन खाए का है, आए? खनवा बिना कहाँ भागा जात बा? और कहे ला डरिया ओरिया छिनगा उनगा लियो, ट्रैक्टरवा आई, जोत दीही बगलिए आई, आए? कलुआ रे, तोर मम्मी बहुत चिल्ला दे, "कलुआ, कलुआ, कलुआ, कहाँ है रे, कहाँ है रे?" दहिजरा पुतवा करठवा मार के एकदम बिरहुन ढालती आटे। हम कुछ नहीं कहने। हाँ, हमें पता नहीं रहा कि तो यहाँ है। अरे बड़की अम्मा, ते जान ले, जहाँ बड़के बप्पा रहे ना, वहाँ कल्लू जरूर रही है। जानो बड़की अम्मा? अरे कल्लू बेटा, कुछ खाए हुए है कि बड़के बप्पा के संगरिया खाली मथत है, कुछ खियान तोहर बड़के बप्पा? अरे बड़की अम्मा, टेंशन ना ले, आज हुआ बाजार, बड़के पप्पा के लिए आई के जवन जवन है गोलगप्पा, चाट, चाउमीन, जवन हमार खाए के मन कही खाए के बड़के पप्पा पैसा देबे करिए। अरे दादा, अम्मा तो चतुर है ये है। आ झिनकू के बप्पा, चल तो बनाए पूरी सब्जी, तुहू खा ले तो कल्लू खा ले दुई कवार, ठीक है, हमहू खा ली थे। हाँ, मने घर में नीक लागत है, जनबे करत तो वो दुनिया भर के नक्शा पढ़े लागत है। यही ना तो नीक के छोला बनाएन, पूरी बनाएन, खीर बनाएन के मार झिनकू के बप्पा खइहे, यहाँ छुट्टी बाटे। हाँ, चलो, चलो झिनकू के बप्पा। अरे जा तू झिनकू का अम्मा है, देखा तो अभी पूरा पेट छिनगावा के बाकी, बस तो खाऊ खाऊ धरे बाटे। जाने भगवान झिनकू के बप्पा हमरे अब पित कोप चढ़ाए ना, हाँ, अभी प्यार से तुमसे बतवाई थे ना, तो समझ में ना आवत है। जब तक हम तुम्हें मारित गरियाइत नहीं ना, और थोड़ा गरिया के नहीं बतवाइत ना, तब तक तू ठौरी नहीं रहती, जानिया? ए बड़की अम्मा, बड़के बप्पा इतना सुतार हन, काहे बड़के बप्पा के हड़किया रहा तू, हम ऐसा मारब गरियाब लगा रहती हूँ। ये का कहत है रे कलुआ, मारब गरियाब? तोर बड़के बप्पा कुछ तो सोरहन दीन है ये? अरे नाही बड़की अम्मा, बड़के बप्पा का मजाल है कि क्यों सोरहन दे दिए। अरे मैं मार खाए रही है दो चार लात ना, तबो नाही बताइए कि हाँ तोर बड़की अम्मा मारे भाई तो हमारे बजा ना। तब का दादा मर्द हुआ तो हमरे झिनकू के बप्पा जैसे है। घर में चाहे जितना लात घूसा खाए रहे, लेकिन बाहर के उफ तक न निकाले के हुसा है। हाँ? अरे ये मोरी मैया हो, हमार बेटउआ कहाँ चढ़ा बाटा रे? या कलुआ दहिजरा पुतौ, उतर, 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 उतर। कहूँ गिर जाबे, कुछ होइ जाई हाथ गोड़ के साथ खिलवाड़। हम तोरा बपवा से कवन जवाब दियब रे, कवन जवाब दियब तोरा बपवा से बताई? तोर बपवा तो हम्मे मारी गए, तोरे तो कोनो टेंशने नाहीं बाटे। बहिन बड़ा भाई नाहीं है, अब मार के उतना पराई चढ़ा है ने, अब गिर जाबे जाने भगवान ना तो और तोहर गोड़ हाथ तूरब। उतर जल्दी नीचे। करे कलुआ दहिजरा। दहिजरक पुतवा, बार काहे बतिया नाहीं मानत है, आय? बतिया ना मानत रे दहिजरक पुतवा करठवा, आय? मने हुआँ पूरा टोला मोहल्ला ढूंढ हरन कलुआ, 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 हैं? चक्की पे गेहूं धरे के बाटे, पिसावे के, ओका नाहीं देखात बाटे दहिजरक पूत के, हैं? आ हियाँ लकड़ी, लकड़ी ये काटे, बकाई छिनगावे आहे दहिजरक पूत। उतर जा साथे, बाद पैया के लबद्दा मार भद्द से नीचे आ जाबा। हाँ? नाहीं उतरा रे दहिजरक पुतवा, नाहीं उतरा। अरे मम्मी, का इतना भड़कत हयू? आ उतरत तो हई, बड़के बप्पा के ऊपर शक ना करू, हम अपने मन से आए हैं, ठीक है? बड़के बप्पा नाहीं बुलाए हैं, बड़के बप्पा मना करत हैं, "कल्लू बेटा ना चढ़ो, ना चढ़ो," लेकिन हम कहन, "नाहीं बड़के बप्पा, हम चढ़ब तो चढ़ब।" का देखनहिया लड़का हुआ चला या का इतना गरियावत है दादा, ये अपने बेटउआ के, आय? तनी सबर रख देहिया में, इंतजार कर, हमेशा उतरत बाटे।